जाए बहिनी, हम तो गवइन के चक्कर में भुलाइन जाई थी, काव करे जाती रही थी, काव करे लागी थी। एक जनी बुआ आई है, वनहु कहूँ नाय पता रहत। बुआ, ए बुआ! अरे ये बुआ, बुआ बरगदवा के लासा का जानी कहाँ लुकानी रहत ही। ए दखिनाही, ललकी, अरे कहाँ गई रे बुआ? देखा, एन्हनौ नाय देखाती है। अरे कहाँ चली गए रे दखिनाही? का बा जीजी, तू तो कान खाई लिया थू दादा। बियाहे गौने तू ना रहा त जनाबे न करे केउ घर में बाय। हाँ, हाँ, हमही उतैली न करी त कौनो काम हुए के नाई न। अब करती है तोहरे सब जनी वही घर में घुसारी के। उल्हा उल्हा परे कि ना परे? कहाँ गई बुआ? हिया ले बड़की जीजी, बुआ तुहका हियरे, तू बुआ का हियरा। अब से बुआ तुहका हियरती है, तू बुआ पूछती है। लिया ले बहिनी, अब नाय त अब बनी। अरे जीजी, ऐसा नाय, तब नाय त अब बनी, ऐसा कहा। हाँ, हाँ, जानत हई, तुम तो और तिनची भरे बात पकड़ लिया थी। जतना बतियम ध्यान रहत है, वतना टहलियम ध्यान रहत, का जानी का होई जाए। जा जीजी, टहलिया त करती रहन, तू बलाई लिहो। अगवो चला थू, पछवो चला थू दादा। अच्छा, और सब जनी कहाँ गई? आव आई जीजी, का न हई? हर पता ही नाय रहत, खाली हमरे सबका गोहरावती रहत। अच्छा ललकी, एक ठो सूप ले आओ, और सूप में थोड़े अच्छत ले आओ। एक भेली गुड़ वही में धइले है। इतना पिसान सान के एक ठो दिया बनइले, और बढ़िया बाती वाती धई के, तेल डाल के, अंगना महका लइके आओ। जाई हम टोला पड़ोसा में सबका जनाए आई। सब जनी चली आवे तब वही लागे चूल्हा परी जाए। अरे जीजी, यही तय तो बुआ तोहे गोहरावती रही, कहत रही कहाँ गई बड़कऊ, चले हमरे साथवा चली जनाए आई टोलवा भरे में। ये हमार बुआ तो और उड़ी रहथिन बहिनी। देखी हियरी कौने गली में गए हैं। अच्छा ठीक बा ललकी, देखी नहीं, जतना जतना हम कहे है कुल तैयारी कई के धरे रही। बस सब जनी आए जाए तो अंगना में चला पहुँचा। ठीक बा जीजी, तू जा जल्दी बला के लइके आवा सबका। जा हो ललका जीजी, तू सुपवा लइके आवा। जाई हमके दहरवे खाए बाय छिछियाए हैं, ओका कुल साफ कई दी। ठीक बा, जाते बाहर बाहर के साफ कर, बर्तन वर्तन मांज ले, तबले तबले हम एका कुल जुहाई के लइके आवत है। यह जान लिया बहिनी, बियाहे गौने हमही ना तियरज करी, त हमरे घरे उतैली नाय होत। हाँ, हाँ, मोटका, तबे बड़ी उतैली केहन यहाँ। उतैला नाव ना धराई दी तोहार। एतना चरफर हुआ तू, तबले चूल्हा फूल्हा परी गा हुआ तय। आवा, अबहीं ये सब जनी टोला पड़ोस में केहू के जनाइन नाय। लिया बहिनी, हम तो जानी हमही तेज है, हमार बूढ़ा तो हमहू ले ज्यादा तेज है। जाए के जल्दी बलाए के लइके आवा मोटका सब जनी का। जनाए के ना आयु, कह दियो यही लागे चला। ठीक बा अम्मा, जात है, जात है बलाए के लइके आओ। कहाँ गई तुअर बुआ? अरे अम्मा, तुहू बुआ का नाई देखियो? नहीं, बुआ के त कब्बे से हियरत है हमरे सब। का बताई बहिनी, ये हमार नंदियो जवन है, वनहु एकदम लूका लाइन है। नौनियन खान यहर वहर, यहर वहर घूमती रहत ही। का जानी कौनी वरी चली गई। जा देख रे मोटकी, जा देख कहूँ हुए तो बला के लइके आवा ऐसे। हाँ अम्मा, हम जात है बलावे, आ तू हियाँ कुल तैयारी करवाए रहा। हाँ, हाँ, हम तैयारी करवाए रहा। जा, तुहका जवन कहत है जावा का कई के आवा। का बताई बहिनी, हमरे नतिनी के बियाह हुअत बा, हमार जियरा जरत बा। अरे बहिनी रही, एक लोटा पानी दियती रही हारे गाढ़े, हाथ गोड़ मींज दियती रही, तेल सेल लगाए दियती रही। बियाह होई जाए, चली जाए बहिनी, त के हमका पूछे? पतोह हई भतार काटिन में, अपने से नाय छुट्टी पौतिन। एक हफ्ता बाद हमार बहिनी चली जाई है। अब मोरी नतिनी ससुर चली जाई है, अब मोरी नतिनी ससुर चली जाई है। घर नाही भई है, दुआर नाही भई है। घर नाही भई है, दुआर नाही भई है। घर अंगना मोरा सूना होई जई है, घर अंगना मोरा सूना होई जई है। आ जरा जाए बहिनी, देखा त बगियवा छकाइल है यहाँ सब। देखतिया हा, मउहा का पेड़ हुए बहिनी, मउहा के पेड़वा नास कई दियत है, गोरू बांधी बांधी। हमरे सबके बचपना रहा त जवन बड़ा बड़ा मउहा चुअत रहा यहमा। अब बहिनी झउआ के झउआ मउहा यहिमा से बीनी लई जात रहन रात और रात। मुला अब त यहमा एक्को मउहा न चुअत होए लागत बा। ए होए बहिनी, जहाँ जात है हुआँ पहिले जाए। आजकल मनई के दलिद्दरे परा बा। जमीनिया से ज्यादा त मनई होई गवा है, त काहे न कब्जा करें? एकदम हाहा परि गवा मनइयन का हाहा। केतना पावे, केतना छकाई लिए। चाहे बहिनी बैपारी ना पावे, टाँय टाँय फुस होई के चला जाए, मुला हाहा फैलाए रही है, एतना छकाई ली, एतना हियाँ छकाई ली। आय होए बहिनी, जेका जवन करे के होए तवन करे, हमें जवन करे के बा जाई पहिले वका करी। जनी हमरे मोटका दुलहिन हेराई गई, का जनी कहाँ गायब होई गई। आधा गाँव जनाई के आवत है, ये बहिनी आधा गाँव पर आई बा। चली 8-10 घर और बा, उहू जनाई दी। अरे हो देखा, वह जाती है बुआ। ए बुआ! बुआ हो! अरे, ई हमार मोटकी दुलहिनिया हुए का? अरे रुकी रहा हो बुआ, आवत हई। अरे बहिनी, कहाँ तू हेराई गई रही हो? कब से तुमका हेरती रहे? अब दशा देखा बहिनी, उल्टा चोर कोतवाल का डांटे। रानी यहाँ अपना कब्बे से, अब कहत जनावती है हमका? अरे नाही रे दुलहिनिया, हम तहिसे कहेन नाहीं है कि हम चलत हई जनावे गउँवा मा। तू का जनी काव करे भितरिया मा हली गयू, हम यहरी निखरी आयन। तब्बे तो बुआ, हम जानी तू घरा मा गयू। जतनी देर हम तुका गएन घरे मा हेरे, वतनी देर मा तू दुइ तीन घर ना घियाई रही। अच्छा चला दुलहिन, आधा गाँव जनाई देहे है, आधा गाँव बचा बा। चला हाली हाली उन्हों सबका जनाई दिया जाए। हाँ चला बुआ, समकेरे चूल्हा उल्हा परी जाए जौने। हाँ हाँ चला, हम तो चलती है। मेरी बन्नी खड़ी मैदान, नैना नीचे गिरा। ओ मेरी बन्नी खड़ी मैदान, नैना नीचे गिरा। अच्छा गौते रहा दुलहिन, गावत गावत ऐसे चला, नीक लागत बा। बन्नी के पापा बर ढूढ़ैनी करे, बन्नी के पापा बर ढूढ़ैनी करे। उनके दादी कई दिल है कठोर, नैना नीचे गिरा। उनके दादी कई दिल है कठोर, नैना नीचे गिरा। ओ मोरी बन्नी खड़ी मैदान, नैना नीचे गिरा। अरे ए घर मलकिन, केउ बा हो? अरे बहिनी, केउ बा हो घरा मा? कहाँ गई हो अरौनी के माई? का बा बड़की अम्मा? तोहरे अम्मा नाय हई बहिनी? हई, हई बुआ, अम्मा हमरे हई, गई हई भैंस बांधे। कहो मोटका दुलहिन, केकै बिटिया हुई? अरे बुआ, वरौनी चाचा का नातिन हुए। अच्छा, अच्छा, अपने महतरिये खान ब्याय। बियारी माई है बहिनी तुअर माई? नाही बड़की अम्मा, अउतिन होइहैं, कब्बे न गइन ही। अरे कहाँ जिज्जी, आज कहाँ बहरी आए परी हमरी वारी? बहिनी, कब से तोहरे दुआरी आए खड़ी है, तोहर पता ही नाहीं ना। गई रहन भैंस बांधे जिज्जी। अरे बुआ आई हईन, गोड़ धरी हो बुआ। जिया नीके रहा बहिनी, यही बात तोहार बना रहे। फूला फला, नवे महीना एक ठू और आई जाए। अरे जा बुआ, तुहू जसी बाटिउ। अब यतनी बड़ी बड़ी बिटिया होई गई, तब इहे कुली कहबू। रे बहिनी, त काव भवा, गेद गेदहरा जतने रहे, वतने भले रहत है। ढेर के रही है, त ढेर के न कमाई है। अरे बुआ, अरे हो देखा जा रे, जाए दिमागवे नाई काम करत बा जैसे। खड़ी है बुआ, कब्बे से, चला बैठा। अरे नाही दुलहिन, बैठावा ना, अबहीं दुई चार घरे जनावे के बाय। अरे बहिनी, चूल्ही परती बे, अब्बे चली आयु तिनची एक घंटा की ताई। अच्छा ठीक बा जीजी, आउब तो हइये। वैसे की जान ना आइत, मुला बुआ गौनैया सुने के ताई तो जरूर है आउब। हाँ, हाँ, आयु, आयु अब्बे सुनाउब नीक नीक गौनई तोहका। अच्छा चला बुआ, दुई चार घर और बचा बा, वहू जनाई दी। थई बहिनी, आयु है। हाँ, चला जीजी, कहे न बैठे तू ना, चाय पानी कई के ता जा। अरे नाही बहिनी, ये चाह पानी करे लागब त बूढ़ा अब सतुआ पिसान लइके चली आई है। सही कहे जिज्जी, सबसे ज्यादा देर तो बुढ़ियावे के लागत है। दुलहिन चला, दुई चार घर और बचा बा जनाई दी। ए मम्मी, बुआ हई बड़ी मजेदार, देखत ना है उनका लहंगवा केतना नीक बा। अरे चुप रहो बहिनी, चुप रहो, बहुत मजाकिया तो हइये हई। बोला कुछ कहियो ना, नाई चिढ़बा बहुत कराथिन। अच्छा जा देखा, बर्तन वर्तन धोए खोए तो धोए लिया, अब ओकरे बाद बैठ के पढ़ा लिखा। जाई हम चली जाई, आई रहीन बलावे। ठीक बा मम्मी जा। अरे निकरा हो घर मालकिन, के बा घर मा? कहो मोटका दुलहिन, ई तो जैसे चटकीला घरा हुए। हाँ बुआ, चीन्ह ही तो लिहियो। अरे निकरा हो चटकीला बहिनी, देखा के आई बा तुहका बलावे। अरे जगराना बुआ, आवा आवा बुआ, आवा बैठा। अरे बहिनी, बैठे ना आए है, बैठे बैठे का मौका ना आए ना। काहे बुआ? अरे बहिनी, तू ना जानतू, ललकऊ के बिटिया के बियाह बा, तब आज चूल्ही परती ब्या। वही ताई आई है जनावे, अब्बे आयु। अच्छा, आया चूल्ही परती ब्या। चटकीला बहिनी, चूल्ही परे जात बा यही लागे, और तुरंते आवा। ठीक बा जीजी, घर में तिनची ताला वाला मार दी तब आई। चला तोहरे सब, हम पछवा आवत है। ए बुआ, बड़े दिन पे देखाए परू, राम थे बहुत महान रहन तू का। कहा करी बहिनी, मोहाई तो हमहू मुला अवइन का नाई रोजी हुआ जल्दी। अरे बुआ, तू बहुत ही है, फुफ्फक छोड़ के अवइन का नाई तोहार मन कहत। तू बहिनी, तू जवन बात कहत। का करी बहिनी, वही दू ठू पतोह हई, नाती पूता यहाँ, वनही सब में भिरानी रही थी। ठीक है बबुआ, बियाह हुआ निमू की जाए, तब आयु बैठी एक आध दिन, अपन बात बात कहीं हुए। हाँ ठीक बा बहिनी, बियाहवा निमू की जाए, फुर्सत पाई तब आउब। अच्छा चला बुआ, अब सब जने खिया जनाई दिहन, चली देखी कि जान कुछ जनी पहुँची गए हुए। हाँ चला मोटका दुलहिन, नहीं बड़ी देर होइ जाए। चल थाई दुलहिन, आयु जल्दी। अरे बस बुआ, बस तुरंते हम निकलती है। ए मोटका दुलहिन, खूब बढ़िया के चूल्ही बनायु, तौने बढ़िया लावा फूटे। अरे बुआ, तू टेंशन ना लिया, इतना बढ़िया चूल्हा बनाई दिया कि वही तू हलियो सका थी, चाहे हली के भूजियो, चाहे वही मलर के भूजियो। बड़ी मजाकिया हयू बहिनी तू तो। अच्छा ई बतावा सब जनी, माटी से छुई लिहू सब जनी, चून ही डाई दिहू। अब भला साइत सगुन का चीज ऐसे सूने सराय हुअत है? अरे हाँ अम्मा, गौतू ना अम्मा कौनो गीत? हाँ हाँ अम्मा, गौतू ना तुही एक आठू। तारा से मटिया मंगवई हे कवनी देई, बनावई हो मटिया कई चूल्ही रे ललनवा। तारा से मटिया मंगवई हो कवनी देई, बनावई हो मटिया कई चूल्ही रे ललनवा। का जानी कवन गवनई कढ़ाई दिही बूढ़ा, पुरवाइन नाई मिलत बा। ए जीजी, एक ठो तू गावा जानिउ। तलावा के नरम माटी गड़ही के नाराजी, चूल्हा डारई बैठी है बुआ सुहागिन जी, चूल्हा डारई बैठी ही। तलावा के नरम माटी गड़ही के नाराजी, चूल्हा डारई बैठी ही। जीजी सोहागिन जी, चूल्हा डारई बैठी ही। अरे तलावा कई नरम माटी गड़ही के नाराजी, चूल्हा डारई बैठी है हमारी ननदऊ सोहागिन जी, चूल्हा डारई बैठी ही। अरे तलावा कई नरम माटी गड़ही के नाराजी, चूल्हा डारई बैठी है वनही बनवारी कई माई जी, चूल्हा डारई बैठी है। होई गे नंद भौजाई में। अबही त मजा आई। अच्छा हे भौजी, गौनई गाय के हमें भुलवावा ना, लावा पहिले नियग चार दिया, तब काम आगे बढ़े। आई बहिनी, तू तो हरदम नेगवे चारवे के पीछे परी रहत। लावा हो ललका दुलहिन, लावा दिया नियग चार, बिटिया के बियाह करती है। हाँ, ऐसे मामूली नाय। जा बुआ, तूहू जैसी बाटी। बिटिया के बियाह हम कवन नियग चार लियाबू? बिटिया तो वैसे कुल लूट पाट के लइके चली जाती बिया। जब बेटवा के बियाह करब, तो ढेर कुल्ले पाउब, तो ढेर कुल्ले लिहियो। ए देखा बहिनी, ये तो हमार पत्ता ही साफ कई दई है। अब बियाह बहिनी चाहे बिटिया के हुए चाहे बेटवा के, करमठवा तो हमका वतनई करे के पड़त बा। नेगवा तो हम लियबई करब, चाहे थुअरई ली। लावा चढ़ावा 551 रुपया, जानियो। कमाए कमाए हमार भतीजे दिया त है, पेटी में बंद कई के धरे है उ सब जनी। खाली निखरतू नाय, बुआ ताई नाय निखरत केहू के। अच्छा बुआ, तू लई लिहू, जौन तहार मन कहे, साड़ी लहंगा, बाद में जौन कहबू तवन दई दिया। ए बहिनी, बाद बाद में केहू दियत हुआ त ना, यही लागे जवन दियत हुआ तवन दई दिया। बाद वाद के चक्कर में हम ना रहब। जा बुआ, तुहू गजब है। लावा लावा निकारा रुपैया, मैं तब्बई चूल्हा छुआड़ू। बतावा बहिनी, एक्के जनी होतिन तब्बो कही छोड़ दी। तीन तीन देवरान जेठानियन के सब, तब्बो कमी परी बा। मानब ना एका जान लिहु तीनों जनी। लावा लावा निकारा रुपैया, मैं तब्बई चूल्हा छुआड़ू। अरे दई दे रे ललकी, दई दे। मैं माने वाली नाय है, बड़ी जिद्दी है बहिनी। हम हारी जाई थी तो तोहरे सब का हुआ। दई दिया 551। देखा, कई कैसा दांत निखारी।